कही, ये कही कि काकी पित्ती होई का कुछ भी नाई सिखाइन। जा बुला के लेके आ। ठीक बाटे हमार जीजी। देखो लाडो बिटिया, तू हमसे कहत हो काकी अम्मा का करे बुला ले जाते, बाकी है बड़की काकी तहार बताइए कि का करे बलवाई नहीं। हाँ, इन्हें कही नहीं कि बुला लो, तो हम गन बुलावे। हमें पता है बड़की काकी हमें खाना खाए खातिर चूल्ही के लगे बुलाई है, लेकिन काकी अभी हमरे भूख ना है, बिल्कुल भी भूख नाई है। ए हमारे लाडो बिटिया रानी, खाना खाए खातिर तुका नाई बुलायन है, तुका कुछ कामे खातिर बुलायन है। हम ई कहित है ना कि ये सही ना रखा बाटे पाता, त एका लपेट डारो ना, सही ना बना डारो। आओ लपेटो, हम बताइत है तुमका तरीका कि कौन में लपेटा जात है। ठीक है काकी, जौन कहा तौन हम करी। कौन में लपेटी, कौन में लपेटी? अरे वाह बिटिया, पहले पत्ता कैसे जौन डंडी बाटे ना, ओका तोड़ लियो, ओकरे बाद में यहाँ उल्टा कई के अब पीछे की तरफ ना बेसन लपेटा, बेसन। बेसन पतोड़ के फिर इधर उधर से ना उल्ट पलट के फिर ऐसे दबाए के कस के हथवा से ना ऐसे बंडल बनाओ, मोड़ो कस के। ओ लाडो, ओ हमार नतिनिया, कहाँ गयो बिटिया? ओ बिटिया रानी, ओ लाडो। हाँ दादी, हम हियाँ बाटी, काकी के लगा, चूल्हा के लगा बाटी। इहाँ तू चूल्हा के लगा का करती हो बिटिया? अहि रे मोरी मैया, तो हियाँ भंडारा उल्टती हो बैठी के? का रे मोटकी हथिया, हम तोसे कहन, हम तोसे कहन ना कि हमरे नतिनी से एक्को टहल करायु ना। हमरे नातिन का भाई पढ़ाई लिखाई खेले कूदे का उमर है, त तू एका चूल्ही के लगे हिरकाए दियो है। आ मोटका ना, अपना आराम करो, हमरे नतिनी से काम कराओ। तू काम करबा त दुबराए जाबू हथियो। यतना हम खियाल रखित है अपने नातिन का, तौने के बावजूद हमरे ना रहे पा, हमरे नातिन का पेरे का कोशिश किहे रहती हूँ देवरान जेठान। केतना टहल कराए लियो हमरे नातिन से, आ दुनो जनी खून थाया से बैठी रहो। आपन बिटिया हुआ था ना, आपन पैदा किया होते तो बच्ची बच्ची रहते न। बच्ची तोहर खेले कूदे के उमर बा, पढ़ाई लिखाई का काम ना करो, चूल्ही लगे ना आओ, हम कई लेब, जाओ, जाओ तू पढ़ा लिखा। आ बिना महतारी के बिटिया कहिया पेरे है दुनो जनी धई के, पेरे है। बाकी ई मनसूबा तहरन का ना हम सफल ना हुए देबै। अब एक दादी जिंदा है, महतारी नाई ही, तब का? अरे अम्मा, सुनबो हमार बतिया पहिले, अपने कुल वसाए जाती ही हो। का सुनी रे, का सुनी? हम आँखी से देखित है, हमरे बिटिया का नतिनी का हमरे भिड़ाए बाटे, सहिना लपेटे, बताओ सहिना लपेटे लायक ही? हथियो, तू बैठी ही आराम से। खाए पिए का एक्का बेर ना पूछे हुई कि बच्ची भुखानी, खाबो पीबू कि ना खाबो पीबू। ए दादी, शांत है जाओ, शांत है जाओ, ऐसन कौनो बात नाई है। दोनों काकी अम्मा बहुत महाथिन, हमेशा पूछा करत हन खाए पिए का। तू बहुत भोली है बिटिया, तू समझ ना पइबो इन्हन का चाल। वह पूछा करत ही, वह तो तिंची मिंची खवाए पियाए का फुसलाए फुसलाए अपन काम निकलो आवत हिन। बिटिया रानी, तू बहुत भोली हो हमार नातिन। ए अम्मा, हमरे लोग का कौनो ऐसन इरादा नाई है। हमहू देखी नाही त लाडो बिटिया का भला ही चाहित है। सोचित है कि कुछ पढ़ लिख लियत हिन त बहुत अच्छी बात है। पढ़ाई लिखाई के साथ साथ खाना पानी सीखब बहुत जरूरी है अम्मा। हम कुछ भी गलत नाई सोचित है। हाँ अम्मा, हम सब सोचा जाता है कि जैसे बिटिया के जात हुए त शादी ब्याह करे के परी आन के घरे जइहें त सबसे पहले चूल्हा चौका सब करावत है अम्मा, त रसोइया कुछ सीखे रही है त अच्छी बात है ना। तहरन के चालाकी हम समझे थे अच्छी तरीका से। तहन लोग सोचते बिटिया काम करे, हमरा दोनों जनी आराम करी। हम तहरन के चाल कामयाब हुए ना देबे। एका खत्ती हम दूसर नई महतारी लेके अइबे, जौन की बिटिया का दर्द समझाए, समझू? हाँ? अबहीं एकर स्कूल जाए के उमर बाटे, काम करे के नाही, समझू? माई अपन होतीन त ऐसा टहल ना करावतीन। सीखे का त बहुत उमर बाकी है, पहले ध्यान लगा के पढ़ाई जरूरी है। हे अम्मा, हमार गलत इरादा कुछ भी नाई है। अबहीं तक बच्ची पढ़त रही, अबहीं की है, हम बलुआए ना तब आई ना, हम कहन सही नाला पेटन थोड़े का यहाँ सीख लिए। त अम्मा, हम यह सोचता है कि शादी ब्याह होए अपने घरे जाइए तो क्यों ई ना कह पावे कि महतरिया नाई ही, तो काकी पितियान कुछ भी नाई सिखाइन। हम सोचे था कि अपने बिटिया की तरह महाई तन्ने, बहुत महाई था अम्मा। का रे हे घुघुटहिया, तोरे तीन चुनाई दर्द लागत है ना? अब हम का किहन अम्मा? सब कुछ किहे कराए के बाद बहुत भोली बनत हियो। हमार बात ध्यान से सुन लियो कि आज के बाद, आज के बाद हमें बिटिया का काम करत देखी ना, इनका खाली पढ़ाई लिखाई करे का है, खाली पढ़ाई लिखाई। हाँ, बस। लेकिन कवन पता, तारे लोग तोहरे लोग दुइ मुँहा साँप बाटे। हमरे सामने त कह देबो कि ठीक है बिटिया, काम ना करिहे। अब ओकरे बाद आओ लाडो बिटिया, हई कइ ले, हऊ कइ ले, हऊ कइ ले। नातिन का हमरे तोहरे लोग चैन से रहे ना देबो। यही नाता जाइत अपने बेटवा से कहित है कि जा, जा बेटवा, दूसर बियाह कर, हमरे लाडो नातिन खाती महतारी लेके आओ। अपन महतारी रही ना, त उ दर्द समझी, बिटिया से काम ना कराई, अब पढ़ाई लिखाई। हे लाडो बिटिया, ई बताओ कि हमरे दोनों जनी कहियो तुमका तकलीफ दिहन? कहियो तकलीफ दिहन? नाही काकी, हमें कौनो भी दिक्कत नाही है। हमें तंचू भर एहसास नाही होता कि हमार महतारी नाही है। तोहरे दोनों जनी काकी है ना, हमें महतारी से बढ़ के अपने बिटिया जैसन प्रेम करते हो। हम समझे नाही पाइत है कि हमरे माई नाही, लेकिन हम दादी का कैसे समझाई, हमार कहवा तो मनती नाही। हम कई बार कहन कि दादी है, काकी लोग हमें बहुत मारथिन, लेकिन कहत ही बस, बस उन्हने का रंग तोरे चढ़ गवा, कुछ सिखावत ही वह तो सीखे, कुछ भी हमार कहवा नाही मनतिन, तो हम ई नाता कुछ भी नाही बोलन काकी। हे बड़की जीजी, हमें तो ई डर है ना कि कहूँ अम्मा ई बड़े जने का दूसर शादी कराए दिन, आ दूसर महतारी आ गई लाडो बिटिया का, आ कहूँ हमरे लोग के तना ना महानी, तब का होई बेचारी बिटिया का? अच्छा हमरे लोग से बढ़ के महानी, अपन बिटिया समझिनी, तब तो जान ले बेचारी का जिंदगी सफल है, हमरे लोग का शांति मिली कि हाँ माने मुहाए वाली आए गईन। हे काकी, तो लोग टेंशन न ले, हम दादी का समझाइबे कि दादी हमें महतारी के जरूरत नहीं है, हमरे दू दू महतारी हैं घरे। तो लोग टेंशन न ले, हम जाइत है दादी का समझावे। ये नानी लोग सोचत ही कि हम कुछ समझत ही नहीं है, नहीं सोचत ही कि हमार बरवा ऐसे धूप मा नहीं सफेद भा है। हमारा उमर होइ गया है, उमर बहुत, हम बहुत जने कैसे कला छला देख चुके हैं। हमरे नातिन का डराए धमकाए रहत है कि जा कहबू कुछ, बताइबा कुछ, खाना ना दिया, पानी ना दिया, ऐसा करब, वैसा करब। वही से हमार नातिन डरान ना थी, कुल काम करत ही, हमसे तिनचो भा शिकायत नहीं करत कि हाँ काकी हमसे काम करावत ही। दादी, ओ दादी, लियो ठंडा पानी लान है, पी लियो। अब देखा, झीन भर का नातिन हमार अत्ता तो बड़ा लोटा हंडा पकड़ाई दी, लेके पानी जाओ, कि लोटा थाम ही ना पावे हमारा नातिन। अरे नानी लोगे, तनन का मुँह हम कूच दिया बा कूच, हमरा नातिन का तना परेशान करे रहती हो। ए दादी, काकी के कुछ नहीं कही नहीं, अनवा भेजी ने, हम ही अपना लेके पनिया आन, हम कहन कि दादी हमरे इतना गुस्सा से बोली ना, चिल्लानी ना, तो मुँह सुखान होई, तो दादी ले ठंडा पानी पी लो, तिनचे भर गुस्सा शांत हो जाए, दिमाग ठंडा करो। पढ़ाई लै गई दादा, दोनों मिला नातिन का हमरे पढ़ाई लै गई। हाँ, सिखावत हई है कि ऐसे ऐसे करा, वैसे वैसे तू करत ही हो। जहाँ मैं कही था कि एक्को टहल के किनारे ना जाओ, खाली तू बैठ के पढ़ा लिखा, खाओ पियो, आराम करो, घूमा टहरो, खेलो कूदो, काहे नहीं मनते हो तू? हाँ, हम तुसे गुस्साए जाब, बात ना करब तुहू से हम। हे दादी, हम कही थे कि हमें काकी लोग से तिनचो दिक्कत नाई है। एक बार कहवाई ले हमसे, चाहे हजार बार कहवाई ले, हमें एहसास नहीं होत कि हमार महतारी नाई है। हम काम कुछ भी नाई करित है, खाली तिनी भाई रसोइया के लगा बुलाए लेती कि बच्ची देखा करो, ऐसे ऐसे करित है, ऐसे ऐसे सीखे रहो। बस हम तनी भाई खाना लगा खड़ी हो जाइत है, कुछ नाई करित है दादी। जवन हम अपने आँखी से देख के आन है, वो तो झुठलावत हुआ, हमरे आँखी में धूर झोंकत हो। सही सही बताओ, सोहिना पाता लपेटत रह्यू कि नाई लपेटत रह्यू? हाँ दादी, उ त उ काकी कहिन कि बच्ची ऐसे पता उल्ट ले, ऐसे बेसना लगा, ऐसे लपेट, खाली हमें सिखावत रहिन दादी, सिखावत रहिन खाली। त तहू हमार बात कान खोल के सुने ले कि हमू तोरे ऊपर गुस्साए जाब। जब हम कही त सीखे का उमर परी बा, अबहीं तो खेला कूदा, तो आगे एहसास ना हुआ कि हमार महतारी नाई रही। अभी तहार दादी जिंदी है, तो टेंशन करे, काम करे, कौनो जरूरत नाई है। लेकिन अब हम तुसे बात ना करब, तू हमार कहा नाई मानते हो, हम रिसिया गए तुसे। ओ दादी अम्मा, दादी अम्मा मान जाओ। हाँ दादी अम्मा, दादी अम्मा मान जाओ। अरे छोड़ा भी ई गुस्सा, तनी हंसी के देखाओ। दादी अम्मा, दादी अम्मा मान जाओ। हाँ छोड़ा भी ई गुस्सा, तनी हंसी के देखाओ। दादी अम्मा, दादी अम्मा मान जाओ। हाँ दादी अम्मा, दादी अम्मा मान जाओ। छोड़ा भी ई गुस्सा, हमका लाड बोलाओ। दादी अम्मा, दादी अम्मा मान जाओ। ये हमार बिटिया रानी तो इतना नीक है, दिल के इतना अच्छी, इतना भोली है ना, इसे तो तोहरे पे प्यार आवत है। हम मान गए, तुसे कौनो नाराजगी हम नाई है, लेकिन तहन ना जन ठनगन कइ लिहन, ठान लिहन, तहन हम ठान लिहन। एक काम करो बिटिया ना, कि अपने पापा के लगा फोन लगाओ, हम बात करबे तोहरे पापा से। हमार दादी खुश तो हम खुश। ठीक है दादी, फोन लगा के दीत है हम तुमका। Hello, hello. अरे बेटवा, ए निक्का ललवा, हम बोलित है तोर माई, हम जौन कहे रहन बतिया तोका याद है कि नहीं याद है? कवन बतिया कहे रहे अम्मा? फिर से याद दिलाओ तो, हम भुलाइ गएन। ऐसे तू भुलात हो, यही से तो हमरे लाडो बिटिया का टेंशन लाग रहत है। तू भुला जाबा, कहियो घर दुआर भुला जाबा, भुलक्कड़ कहूँ का। हम तोसे कहे रहन कि जौन बिटिया हम पसंद किहन है, वही से शादी करो। तो यही लागे तू कोर्ट मैरिज करके शादी करके लेके आओ। हम यही लागे नई पतोह का जरूरत है, हमरे लाडो नातिन खातिर नई महतारी का जरूरत है। यही लागे 10 मिनट के अंदर तू आओ, हमारे पास हाजिर हुआ। हाँ, हमार पतोह लइके। ठीक है अम्मा, हमें याद रहा ई बतिया, बस हम उहे सदिया करे जात हन। आइत है, बस 5 मिनट के अंदर आइत है। दादी अम्मा, ई का कहत हो? पापा का दूसर शादी, हमें खातिर दूसर मम्मी? नहीं दादी, ऐसे ना करो दादी। ए बिटिया, तू हुआ नहीं अपने काकी लोग के निहाई त ना होइ जाओ। जौन हम करित है ना, तोहरे भलाई के लिए करित है। तुहें हम काम करत बिल्कुल भी नाहीं देख सकित, दुख मा बिल्कुल भी नाहीं देख सकित। तोहर महतारी आइ जाई ना, तो हमहू टेंशन फ्री होइ जाबे, एकदम से निश्चिंत होइ जाबे। तुहें कौनो दिक्कत ना रही, सुख है सुख रही, हाँ, आराम है आराम रही, जानियो? हे दादी, तू काहे नाहीं समझते हो? हमें काकी लोग से कौनो दिक्कत नाहीं है, हमरा पर कौनो दबाव नाहीं डरती काम का। आय, खाए पिए के हरदम निहारत ही, कौनो तकलीफ नाहीं देती। हमें महतारी का कौनो जरूरत नाहीं है। बस चुप्पा रहियो, जौन हम करित है तौन हमें करे दियो। अब जाओ यहाँ से, जाओ पढ़ाई लिखाई करो आपन। ए अम्मा, अम्मा रे देख, तुहार पतोह और लाडो बिटिया का महतारी हम ले आयन। बहुत नीक किहा हमार बेटवा, बहुत नीक किहा। हमार जीव जुड़ाइ गए एकदम से, हमरे जियरा में तरावट आइ गए, तरावट। अब हमें शांति मिली, हमरे लाडो नातिन खातिर अब तिनचू टेंशन ना रही। ए दुलहिन, अपने बिटिया रानी से मिलो। देखा, वह खटिया पर बैठी हैं, मुँह फुलाए, गुस्सान हैं कि हमें खातिर नई मम्मी नाई चाही, हम ऐसे ठीक बाटी। लेकिन त हमें पता है दुलहिन कि अपने प्यार से ना तू हमरे लाडो नातिन का दिल जीत लेबू। ओ हमारे लाडो बिटिया, गुड़िया रानी, आओ, आओ हमरे पास आओ, हम तहार मम्मी होई। ओ लाडो बेटी। वाह, यक्के बार बुलाएन हमार बिटिया हमरे लगे आइ गई। बहुत अच्छी बिटिया ही। हम समझन कि तू कितना नीक ही हो। यक्के आवाज दे आ जाती हो। अब बिटिया हो, अब हम आ गए हैं, तुहें टेंशन करे कौनो जरूरत नहीं। हमें तू मम्मी बोला, मम्मी बोलो बिटिया। हाँ, हाँ मम्मी, नमस्ते। अरे वाह, बड़े संस्कार हैं बिटिया रानी के। चला ठीक है बिटिया रानी, हम चलित है थोड़े आराम करित है अपने कमरा में ना, फिर बाद में मिला जाई। हम बहुत थक गए हैं, ठीक है? हाँ तो बिटिया, और के के है तोहरे घर मा, परिवार मा? यानी कि तोहरे मम्मी के ना रहे के बाद तोहार देख रेख के करत रहा? आय, तुहें बहुत परेशान सब किहिन है ना? अरे नाही, नाही मम्मी, ऐसन सपने में भी ना सोचो। हमें कोनो परेशानी नहीं, हमरे दोनों काकी इतना हमें मानी ना कि हमें सगी बिटिया से बढ़ के मानिन मोहाइन है। हाँ, हमें प्रेम से सोई रही त इतना प्रेम से आराम से जगावतिन, फिर नहा धो कहती ब्रश मंजन कुल करावतिन, कपड़ा पहराए के खाना खवाए के हमका स्कूल भेजती। बस तनी मनी खाली काम करावती और काम का करावती, खाली रसोई के लगे कुछ ऐसा कहती कि बिटिया हम बनाई थे तू देखा करो, बस हम खाली आँखी से देखित हई, अब खाली पढ़ाई करित हई, घूमित हई और खेलित कूदित हई, बस कुछ भी हम नाई करित हई। ता बताओ गाँठी गाय, गाँठी गाय, जतने तू आराम किहे ही ना, उतने तहार आराम हम हराम कई दियब। अब हम आइ गन, अब देखियो हमार तू चलावा, तहार मम्मी हुई हम, तहार मम्मी हुई। ए बिटिया, तू बहुत किस्मत वाली है कि जन तुका अच्छी काकी मिली, और वहू से बढ़ के अच्छी तुहे नई मम्मी मिल गई, ठीक है? ए लाडो बिटिया। हाँ, हाँ काकी। चलो ना बिटिया, हम फुलौरी बनाए है, पकौड़ी बनाए है, अचार बनाए है, अभी गरमे गरम है। चलो नाश्ता कर लेते हैं जी, और ओकरे बाद में खाना वाना खाओ। ए काकी, अबही तो बिल्कुल भी भूख नाई है। ए हमार नईकी मम्मी ना मिठाई लाए रही, त ढेर कुल्ले हमें मिठाई जबरदस्ती खवाई दी, हमार पेटवा भरा है, अबही तो कुछ ना खाए पाएब। ए गुड़िया, आज तक तू ऐसे इनकार कबो नाई किहू, केतनो अघान रहत रही हुआ, अब कहा जात रहा तो चाहे एक्का कौन मुँह जुठा रहो, त खाई लेत रहे। बिटिया रानी चली तू खाबू ना, ना, तनिक हमरे लोग के हलक से अंदर जाई ना कुछ भी, ये सोचा जाए कि बिटिया रानी कुछ नाई खाई तो हमरे लोग कैसे खाई ली। तो चलो बच्ची, एक एक और खा लो बाबू, चलो लाला। जब बिटिया कहत ही कि हम 1 किलो लड्डू, मिठाई, जिलेबी कुल खान है, पेट में जगह नाहीं, तो जबरदस्ती काहे खियावत हो? आ? जबरदस्ती खिया के बेचारी का बीमार करबे हो। हाँ? चाय, पकौड़ी, फुलौरी खा खा के तो फुलौरी जैसन फूली है उ मोटका ना। फुलौरी खाथिन फुलौरी, ऐसन लागत है जैसन कि हाथी का बच्चा, डेहरी। ए मम्मी, हमरे काकी से ऐसन कैसे बात कर सकत हो? हमरे काकी के बारे में ऐसन ना कहो। अब भले मोटी ही कुछ भी, लेकिन उनके जितना काम केहू भी नहीं कर सकत है। दौड़ दौड़ के सारा काम करत हिन, सारा घर का देखभाल करत हिन, सबके खाए पिए का ख्याल रखत हिन, समझू? मम्मी, हमरे काकी के बारे में आज के बाद ऐसन ना बोलियो। यह दिया खाओ, यह घर में आए अबहीं हमें दुइयो चार दिन नाई बीता, अब हमका सबका हुकुम माने के पड़ी। तुहीं दूनो जनी यह बिटिया का बर्बाद किहे हो। आज के बाद का जान लिहो तहरे दूनो जनी, हमार देवरान हो देवरान, तो हमार हुकुम माने का पड़ी कि यह बिटिया के आरी बगल फटकियो ना। अब ये बिटिया से तोहरे लोग का कौनो मतलब नाई है, समझा? एकर मम्मी आए गई ही, मम्मी, एकर ख्याल करे वाली, एकर खाए पिए के, पढ़ावे लिखावे का, समझू? आ तोहरे लोग इनके किनारे आयु ना, निकल जाओ यहाँ से, निकल जाओ। हाँ? अरे बाप रे बाप, हमरे कारण हमरे काकी लोग का कितना कुल सुने के पड़त है, जबकि काकी लोग का हमरे तनी भी गलती नाई है। ए जेठानी जी, हमरे लोग के नियत में कुछ भी खोट नाई है। हमरे लोग तो घर के लक्ष्मी समझित है लाडो बिटिया का। इनका खवाए पियाए बिना हमरे लोग कुछ भी नाई खाइत। ता कुछ खवाए पियाए ले दो, मानन की महतारी हो आप लाडो बिटिया का, लेकिन ता हमहू लोग काकी होई, हमरे लोग का हक बनत है इनके ऊपर। बिना कुछ खवाए पियाए हम लोग कुछ भी नाई खा सकित। अपने लाडो बिटिया खवाए, कुछ ना कुछ खवाए जरूर, चाहे थोड़े के खाए। अरे मोटकी हाथी, हमार बतिया तोरे समझ में नाई आवत है। हम जेठान हुई, जेठान, निकल जाओ यहाँ से। जितना कही उतना मानो। अरे बिटिया का मोह माया छोड़ो, अभी बिटिया हमार हुए। निकलो यहाँ से, चलो फुटो यहाँ से, फुटो। ए हमार बड़की काकी, छोटकी काकी, हम माफी मांगित है तोहरे दोनों जने से। जाओ खाए पी लियो। अब हम आए कुछ देर के बाद, भूख लागी तो हम खाए लेब, हमरे लिए टेंशन ना करो। हमें माफ कर दियो। हमरे जाती तोहरे लोग का चार बात चार फटकार आज सुने के मिला। हमें माफ कर दियो काकी। ए हमार बिटिया रानी, तोहसे हमें लोग का कौनो आपत्ति नाई, कौनो दुख नाई। हमार तो लाडो रानी हो तू ना। न रो, न रो, तोरे आँख में हम आंसू नाई देख सकी था रानी। ए गुड़िया रानी। ए बिटिया, जने दिन तहार मम्मी तोहे छोड़ के गई, वही दिन की तो रोई हुआ कि तो आज तहार नई मम्मी आई, तब तू रोई हुआ। एकरे बाद में कहियो, बीच में कहियो तोरे आँख में आंसू नाई आए। न रो बिटिया रानी, हमरन के करेजा दुखाता है तोरे आंसू देख के। ठीक है काकी, हम ना रोइबे। तोहर लोग का केउ ऐसन जलील करी ना, तो हमें बहुत दुख होई। चली जाओ काकी, ऐसे चली जाओ, चली जाओ, हम बाद में मिलबे, चली जाओ। ई परिवारन का नाटक हुए, नाटक, एक दूसरे से प्रेम का छलावा हुए, छलावा। ए महारानी, लाडो साडो, चलो, चलो पहले काम करो, समझियो? जने कमरा में हम रहित है ना, वो कमरा के चलो साफ सफाई करो। हाँ? हाँ, कान खोल के सुन लियो, तहार बाप हमसे वादा कई के आए हैं कि तुम्हें घरे काम न कुछ भी करे के पड़ी, बाटिन घर में परिवार सब काम करिहैं। तो जन मोटी हाथी ही ना, इनके लोग से तो हमार कोनो वास्ता नाहीं रही, और तू कोनो वास्ता ना रख्यो। जितना हम काम कही, उतना काम करो। अब पढ़ाई लिखाई तहार बंद। बिटिया जात का ज्यादा छूट नाहीं दिए के चाही, ज्यादा पढ़ावे लिखावे के नाहीं चाही, नाहीं वे नाक कटाए के धई देती हैं। हाँ, तो चलो घर का काम करो, अब तुमका सारा काम करे के पड़ी, समझियो?